बस, बस बाबू, एक मनई और ले आया, अब तो पूरा गेहूं कट गया है। धत सारे, ई दावे वाला आटा है, आए बा। एक ठी माँ बेटवा बा हरामी साला, सुबेरे के पार चिरई बोले त ना उठे, जब तक हम बोलब ना। अब बदरी घेरे आए एतना, गेहूं काटे के भेजे, ई पता ना काटे होए कि ना। अगर गेहूं ना काटे होइए ना, आज उनका हम वही खेते में काटब। चलता ही देखी थे, बन्हना बनाए ली तो लइके चली बन्हना। बान्ह होन दे तुरंते कि लइके चला आओ, बदरी एतना भय बा। कबे मेरे बेटौना देखे खेतवा में गबा? उ तो खेते में ना गबा, उ तो ठेका पे गबा। ठेका पे गबा? हाँ। जाते देखी था, अगर न मिली है ना तो आज इनका मरबो करब। हाँ, जा। देखा ता साले का, सबके बाप अपने लौंडा का दुबई, अमेरिका घुमावत है। हमार बाप सार खेते खेते घुमावत है, गेहूं कटवावत है। ये तो सारा देखा ता बारिश के मौसम आइ गए बा, सबके लौंडा जाए जाए देखा ता अपने खेते में काम ना करता। हमार बाप जा गेहूं काट आवा, एका काट आवा, मारे यहाँ साले का। देखा ता विदेश के लौंडा सारे कॉफी पियत हा, चाय पियत हा, बढ़िया दूधे का, ब्लैक चाय, गोल्ड चाय। हमार बाप सार एक ठे कालू चाय ना लाइस कि निकछान पनियो पीला। मारे यहाँ ससुरी मेहनत करा करा इम खटाई डावत हा। का रे, सुबरहिन से आए, अब तक इतने काटे थे? कसम खुदा क, अगर हमार बाप न होते ना, तो यही दरेती रात हा गटई काट दी तब। अरे ये सारे, इतना हरामी है ते। हरामी तो बचपने से ही बाबू, लेकिन जौन खेते में आज तू गेहूं कटवावत है ना, देखा ता कितना पानी घेरे बाटे, मशीन से ना कटवाए पावत है। अरे, इतना पैसा ना बा जौन मशीन ला कटवाए लेबे। हाँ, हनीमून पे घूमे खातिर पैसा बाटे और मशीन से गेहूं कटावे बिना पैसा ना बाटे, हाँ? अरे, हनीमून का बाटे? अरे, जहाँ घुमावे लग जाता सबका, आए? केका घुमावे लग जाइत? अरे बाबू, अब तू हम ओवर होता है, हम नहीं जाब घूमे। तोका घुमा उमा के ना बा, देखता कितना बदरी घेरे बा, एका पूरा काटे का है। अरे बाबू, अगर पूरा काट देब ना, समझ ले 2000 के कोट पैंट लेब। हाँ, लाई ले, चला। हाँ। मुल शादी के ऊपर है तब है। ना है बाबू, गेहूं तो ना कटे, कटे तो एक शर्त पे कटे। एकरे पूरा जितना खेत देखात है, एके हम 2 लाख रुपये लेब। का रे, ते माँ बेटवा एक मजदूर है जौन 2 लाख लेबे ते हमसे? चाहे जौन होई बाप, जान ले, रोजी रोटी से गद्दारी ना है। आ, 2 लाख ना, तोका 2 लाख देब के तो पूरा खेत काट डावा एक दिन में। ए बाबू, रवाया ना, सबेरे से आई काटे ही। देखा ता सबके किहाँ चाय नाश्ता चला गया, अबे तक तू पनियो ना लाया पिए बिना। सबेरे से ये इतना काटे या का लाई तोका चाय नाश्ता? अरे बाबू, इतने में 5 महीना खाबे। इतने में 5 महीना खाइए, एको दिन ही चले ना। हाँ, हाँ, हम काटत ही, फट दिने जा तू ट्रैक्टर वाले के बोला लावा, ना पानी आवत है बहुत जोर। हाँ, पूरा काट देबे अब तुरंत। अरे जा, जा, पूरा काट दे, जा ट्रैक्टर लिया का आवा। मालिक, दवाइयाँ तो आइगी बा, अबकी दवाइयाँ करे ना चलम। अबे साले। काहे बे? मेहरारू खर्चा बहुत ज्यादा हो जाता, 2000 रुपया लेबे। हाँ, हाँ, 2000 ले ले, लेकिन चले सथवा अबकी। ठीक है मालिक। मालिक, वो ग्राहक आइ गए। दादा, कौन काम है? अरे माँ, गेहूं दावे का है। चला खेत देखावा। चला फिर। ए बाबू ससुरु, हमरे कहाँ ट्रैक्टर लावे, ट्रैक्टर निकलवावे कहाँ, अबे तक ना आया है पाए। न हो, एकदम पगले यहाँ। बस, बस बाबू, एक मनई और ले आया, अब तो पूरा गेहूं कट गया। धत सारे, ई दावे वाला आटा है, आए बा। ई दावे वाला आटा है कि छेंगड़ी चरावे वाला आटा है? छेंगड़ी चरावे वाला ना होई, खेत देखे आए बा, कटा बा कि ना, अबे कटो ना बा, का हो यार? काटे ना बाटे त कैसे दाए हो? अरे बाबू, 376 के 76 के 76वाँ धारा लगउबे का ऐसे दवाई के? का भा? अरे ई साला का दा पाई, खुदे चला जाए ओकरे अंदर। एका चुप करा ला दादा, ज्यादा बोलता, दाँव वो ना ता आए भाई। ए बे, रोवाए ना, पैसा लेते तब दावत है, फ्री में ना दौते। हाँ, अपने बेटवा को वारिस बोलब। औकात में रह के बात करे, ट्रैक्टर ता खरीद लेबे, इतनी औकात या अंबानी खरीद सके ट्रैक्टर का आवे? अबे साले। हाँ, अंबानी जरूर खरीद लेबे। अरे बेटवा, इतना ना हाका, ना लपेट ना पाएउ। अरे हाँ बाबू, अरे भुला गई था, मैं जब ये ना थोड़ा ज्यादा तेज चल जाए। अच्छा, अच्छा, दाँवे आया हा? दाँवे तो तहा बहुत अच्छा आ रे, ओहला करमवे ना करता हा तू। ए बे, अब तहा ज्यादा होत बा। बाबूजी बोल देन, उनके इज्जत करते ही। ना तबे तोका इतना मारब ना, बे भाग जाबे गेहूं मार बिना दाँवे। दादा, तू तो कहा चाह दाँवा कटे ना नहीं अबे। का करी, बेटौने कहे जा बोलाए लावा, काट डाउ तब तक ई कटबे ना करिस, का करी अब? बेटौने के ना दाई जी। ए बे, औकात में रहे ना, इतना मारब ना बहिन, तुरंते भगबे हियाँ से। ए, लड़ाई करे के ताई ना लाए होगा, छोड़। देख ले बाबू, तोहरे इज्जत राखत ही ना, तो बहुत मारब इनका, अबे हियाँ से मारबे, भागे नहीं कहीं। हाँ, जब कटन आवत का लड़ाई करता, जा घरे। सारा तोरे के हम कभो ना, मोरे खेतवा मूते ना आऊ। भाग, भाग, भाग। चलत ही थ्रेसर पोंछ के तैयार कइली एकदम, एक लगन मिल गया है बढ़िया। आज दाऊ और रात में संझा कई पार्टी होए। चेलवा गा है भाई, देखा लइके आवत हो एक ग्राहक और। मालिक, बुढ़वा दवाए वाए ना, बुढ़वा त कम हरामी है, सारों के बेटौना बहुत हरामी है। का भा बे, केस हरामी कहत है? मालिक, उ बुढ़वा दवाए ना सार, गेहूं कटवाए के तई हमका लइके गए रहन। साले तोरे बात करे तमीज न रही होए। मालिक, हमरे बात करे बहुत तमीज यह है। हाँ होत साले, ऐसे भाग न जाते ग्राहक। एक पैसा के तमीज ना, कहता बहुत यह है। 2 रुपये के तमीज यह है हमरे। 2 रुपये के ना कहवे, 4 रुपये का है साले, ग्राहक भाग गया। जा साले, थ्रेसर वरेसर न पहुंचा, तोनो खातिर 2000 रुपये जरूर देहा। सारे तोरे इतना तमीज ना बा, ओका भगाए द्या मार मार के। हम भगाए? खुदे सारे के तमीज ना है, आइ हियाँ रोबात बाटे। ओ तोसी कहत रहना बे, काटे ना बाटत का दावे उ? हाँ तो का करी, कटाए ले तो छोट ना होइ जाते, कटाए ले तो जल्दी दाए लीत। वैसे देखत है इतनी बदरी भई बाटे। बदरी भई ना, उ कटाए ना, उ 2000 रुपये लेत रहने। एक गेहूं काटे 2000 रुपये लइ लेत। अरे तोरे कहवा में तो 1000 लेबे करत एक गेहूं के। और का, उ अपने मालिक से 2000 मांगत है तो हमसे न मांगे? कौन मालिक? मालिक के भेजा, मालिक हमरे खियाँ गेहूं कटिहैं। तो इतना बड़ा राजा होइ गया, जौन तोरे खियाँ गेहूं कटिहैं। राजा ना है ना बाबू, गेहूं कटवा रही। चल घरे चल। गेहूं ना काटत रहे त हमहू ऐसे रहे, जब से गेहूं काटे लागे तब से ऐसे होइ गए। साला जौन जौन ई साला हमरे बाबू जाति होत बा ई सब देखत हा, ऐसे साथ तो पोस्टर है साला। अबे साले। हमारे साला कैसे जाई ई साला एकदम। सारे तू हियाँ लड़की से बतलाता, गेहूं काटे कहे त नाटक देखावत रहे, हियाँ एक लड़की से बतलाता है। अरे बाबू, ये रास्तों में मिल के देखत रहे हम। देखत रहे? चल घरे सारे। घरे न जाब बाबू। तो हियाँ बैठ के लड़की से बतलावे तू? चाहे जौन करब, लेकिन घरे न जाब। घरे जाब फिर काम करब, कहबे फिर जा गेहूं काटे। अबे साले। अरे अब चलता, अब खाना वाना खाए के तब आया। ना है, हम ना जाब। सारे नइके इतना तेज बदरी भय बाटे, हल्दी चला घरे खाए के फिर आवा काटा हल्दी से। तो बदरी भवत का करी हम, बदरिया रोक ली? अबे साले। अरे भाई पानी बरस जाए, सब सड़ जाए जाने। सड़ आ जाता है, कौन सा हमारे आटे, तहार आटे। तू ना खाता? ना है। चला आज खाना पाई जाए घरे। ना है, आज घरे हम जाबे नहीं करब तो कैसे खाना पाई जाए? चला देखित है, आया तब फिर बताउब तोका घरे। हाँ ना, जा। हाँ चलत ही, देखित है। मैं सरऊ लड़की से बतलात, आवे दे तनका बताइत है। अरे बाबू, बहुत तेज थकाई लाग गया। हाँ, का करी फिर थकाई लाग गया? यहाँ भाग, भाग यहाँ से। ना भागब, घर हमरो बा। अबे तब भाई हुआँ कहत रहे हम घरे ना उबे, भाई कहत हमारो आ घर। ते सारे सुनत ना बाटे, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग। अरे नहीं के।